कहा था, हट चली जो, एकदम मूड एकदम खराब जिन कर, हट जो। अब चच्चा के दिमाग जिन खा। देखा भाई, गाड़ी खो गया है। खुद अरे, गाड़ी हेराइ गया। क्या बात है भाई, आप लोग वीडियो को लास्ट तक देखिएगा, क्योंकि वीडियो में बहुत ही फुल मजा आएगा। अरे, भोसड़ी वाला। इधर सुना पहले। वीडियो बहुत फुल होने वाला दोस्तों, आप लोग ध्यान से हेलो, हाँ अम्मी, हाँ तबीयत ठीक बाटे, काम धंधा नाहीं चलत रहा उनकर तो ठालई चलत बाटे है। अरे त का बहिनी, फोनवा दिन भर बतियइबू? कार बार जा कई धई ले, माज धोई ले, गोरू कोर पानी कई ले। जानत हऊ तबीयत हमार ना ठीक बा। क्या बात है? का भा, का चिल्लात हऊ? अरे काम धंधा जा कई ले, बर बासन माज ले, गोरू कोर पानी नाई दे, जानत हऊ हमार तबीयत ना ठीक बा। त एके चेतक चाही, करे चाही, तो है ना, फोनमा दिन भर बतियइबू। सही बात। जब देखा तब हमेशा चरचरात परपरात रहत हू, हमार मतलब काम धंधा हम ना करबै का? कुल कमो धंधो त हमहिन के करे के बाटे, हाँ? कतौ फोने में बतियात रहा मम्मी से तो ओमन चिल्लाई लगबू, काम करे के कमो त हम कुल करत है, जानत है तहार तबीयत खराब बाटे, हाँ? ले, अब महाभारत चालू होए। चालू होए भाई। हम का करे, तोहार पहिरब ओढ़ब देख के जरे जाई, तू रोज मेकअप करा, कुल करा, हम जरत ना हई, लेकिन काम धंधा सही से करा, समझू? समझ भाई। ए भगवान, ई किचहनी से हमार जीव उबियाइ गया है। कहिया हम देश परदेश जाब कि किचहनी से हमें छुटकारा मिले। सही बात है। हम करी चाहे ना करी, हमें ज्ञान देवे जिन आवा करा। काहे के ना करबू? काहे ना करबू हो? अरे बड़की माई, चुप रहा, तू झगड़ा करे आई जाऊ। तो का करी, करिहन त कहब ना। तब झगड़ा अपन ही। का भा रे? परी। देखत ना झगड़ा करत का भा? आ गया भाई। झगड़ा करत हईन। झगड़ा करत हईन, छोट में भाई हो, भाई के नहीं रहा, जन झगड़ा करे को तो निकल यहाँ से। तो जेठाऊ तो ना, जेठाऊ के नहीं रहा, हाँ। चल इस भाग। कहाँ जाई? यहीं रहा भाई। मतलब कहाँ गए? पता नहीं कहाँ गए। हाँ, बोला सारे के। हम नहीं जाने। कुछ ना, चुप रहा। है? चल सारे। अब इन्हें अलगावा। चुप। अलगावा इन्हें, हटावा। ई झमेला के लेके मारी। अलग करा भाई। पूछ लू ना इनसे। कुतुर कुतुर लड़बे तै? भैया होय के? भाई। गरमायत जिन हमका। अबे तोही ठंडवाए देबे, हम जाने रहा। क्या बात है? काम धंधा हमेशा करत ही, अलगावत है, केथा बिदे नाई कमात धमातन तो संभरबा ना तू। क्या बात है? कहाँ गए मुतनवा? ओके बोला, ना जाके चोली बार। केतना दिन संभरिहैं? अब ना देखिहैं। अब आपन चूल्हा बार ला, दूनो परानी पोवा खा, तब समझ में आई। भाई, कितना कैसे कुल खर्चा आवत खरीद खरीद। भाई, कितना दिन देखत जा तू सबे, काहे ना देखबा लियाई का या, मतलब देखबा नहीं। तू सब, तू मोबाइल बतियावा रात दिन, वो घूमत के देखी। हाँ। मम्मी से बतियात रहे, पता नहीं कहाँ गए हैं। मम्मी ठीक बतियावत रहू, लेकिन कारबार ना समझ देखत जाबा त के देखी तोहे सबके? ओनहन के समझावा, हमें जिन समझावा, हम कुल तोहरा करी। गलती है, तो दिन भर भीतरा रहबू मोबाइल का गलती है? का ना गलती है? का गलती बा बतावा? मोबाइल लेके बतियावत हऊ, देखत हऊ दिन भर। अपने नैहरे ना बतियाई, अपने भैया भौजी से ना बतियाई। ना माने करत है, समझू? समय समय बतियावा, काम धंधा देखा। हाँ भाई। और नहीं देखा ना, छोड़ दे, समझ में आ जाई तो। कमो हमहिन कुल करी थे ना। हाँ, करत हऊ तो लेट फास्ट करत हऊ, समय समय से करा। अब मार कर लग जा दोनों जने, अब मार कर ला भाई, मार घर से एकदम हम परेशान हो चुका है किचहनी से। जब देखा झगड़ा, झगड़ा, झगड़ा। अबे, ए बटरिया, निकल। बहुत बोलत है कुतुर कुतुर। का बहुत बोलते हैं? बाटे, भाटा भरे के बाटे, निकल ऐसे। तार कमाई ना खाते, अपने बाप कमाई खा, समझा? क्या के रुपया दे बा कमाई के? बजवाते नहीं। मुतनमा के रुपया दे बा? तो का ना देते? हाँ, ना देते। गरमा जिन दोनों जने, अब एको काम न करब, देखी का कइ लेत तू सबे। आ रहा भाई, आप लोग वीडियो को फुल वॉच करिए। का हो, बिना आटा के ना खवात हउए? कोई कोई करे हउ? बिना हमरे केहू डलहू वलहू वाला ना हउए। अभी भाई भाई में अलग हो एकदम सब खाली घूमत फिरत रहे। देख सकते हैं आप लोग। खा अब। आ रहा भाई, पीछे देख सकते हैं। का बहिनी, का हाल चाल बा? ठीक है बा बहिनी, और बतावा? सब ठीक। और ठीक है बा बहिनी, हमरो हाल चाल ठीक बा। हाँ, जात रहे, हम यहीं रुक गए। भाई, गाँव गाँव कहाँ में जात रहू है? जात रहे, हाँ, काम धंधा करे, हम कहे तनी पूछत चली हाल चाल। हाँ ठीक भाई। करू बहिनी। सही बात। तोहार घरा बनत हो कि ना बहिनी, आवास पाए रहू? नाही बहिनी, ना बनत हउए। पटीदारे बड़ा किचाहिन कइले हैं। हाँ भाई। कैसो कैसो झगड़ा हल्ला करत करत नहीं खिंचाए, तो जौन हउए प्रधान से कहे तो भैया फोटुआ कइले, तो कहत हन, "नाही फोटो न होए, तोहार घर झगड़ा में हो, बनबे नहीं करे।" क्या बात है भाई। बतावा, एक आवास मिलल रहा, लड़िका के रहे ठेकान होइ गया, एक्कै लड़िका रहा, अब उहौ न बनी घर दुआर, तो ही मड़ई झोपड़ी में जिंदगी बीती कैसे? का करी, मजबूर है, पटीदारे केहू के देख नहीं सकते हैं। देख सकते हैं भाई। मड़ई झोपड़ी रहा, चुअत रहा, बहत रहा, कैसो बन गए होतै। हाँ चाचा। अरे कुदुर कुदुर लड़ा जिन। अरे बहिनी, इनके घर में से एकदम जियरा उबियाइ गया है। यही है भाई। ये दिन में कच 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 कच। उन्होंने कुल झगड़ाऊ, कुल परानी, कुल झगड़ाऊ जिंदगी भरे खायन उन्होंने। अरे बाप, हमार कतौ जर जगह अलगे रहत न, त हम लम्बे चली जाए, तो ही अन्ने कपार सुनबे नहीं करे। सही बात भाई। आवाज पाऊ इहाँ फनवाऊ त लम्बे अब कहाँ जाबू? उहो त ना बनाई पावत बा। हर बात। अब कहाँ लम्बे जाबू? जाए के परबे करे, इनके से कपार पिरवाए ना आवत है। संझा, सुबेरे, रात, दिन, जब्बे नींद खुले, तब्बे चालू कर देइहीं। बतावा, इतना झगड़ाऊ ये सभे हन। का, बड़ी हर गांव को यही रीति रिवाज है भाई। आप जात है बहनी, हम तनी चक्की पर। जा बहनी, हम चली कुछ और करी धरी। जा भाई, जा, जा, काम खत्म हो गया। कहाँ गया मुतनमा? जा अपन चूल्ही बार। नहीं ना बारब हम चूल्ही। चूल्ही बार, जा रही है। चला, चला, जा चूल्ही बारा, चूल्ही बार बनवा हमारे। चूल्ही बारा भाई, चूल्ही बारा। हाँ, जा, अब तू अपन बार लू। जब देखा तब किचाहिन, जब देखा तब किचाहिन, किचाहने, किचाहने दिन भर चलत रहे घरे हमरे। आ रहा भाई। मुत्तन दादा आ गया। का भौजी? कहाँ गा रहा भैया? काहे के? अरे भैया, तोहरे घर में 2 घंटा से बड़ी किचाहिन कुल करे हैं। तोहार मेहररुआ, तोहार भैया, भौजी, एकदम 2 घंटा से किचाहिन। कइसन तोहरे घरे के मनई हैं, रात दिन कपार खात रहत हैं। अरे का बताई भौजी, एकदम हमार जीव पक गया हउवे मेहरारू से, भैया भौजी से। सबसे भाई। एकदम बतावत है, हमार एकदम दिमाग पगला गया है। अरे तोका समझौता कराई ना आवा ना। कैसे समझैबू? जे बात है जौन है उहई बाटे, दउई के बनवा बा। तो प्रधान बोलाए ले, मुखिया बोलाए ले, समझाइए, काहे ना समझ जाए? हाँ भाई, सही है। प्रधान थोड़ा बोलावे जाबे, जौन है जेके जैसे रात बने आपन रहे। किचाहिन फनाब 2 घंटा से। हाँ, 2 घंटा से फनाओ, ठीक हो, जा अपन देखा, हम जात हई। जा भाई, जा अपन देखा, देखा काम करा। सरवा कवा एकदम जीव उबियाइ गया है, जब कतौ डोल जा, जब कतौ डोल जा, इनकर सभे किचाहिन। अरे सरवा मालूम देत बाटे, हम कमात नाही ते अब कबहुन कमाब। ई ससुर कैसे सुतन करे है? ए कलुआ, उठ। कलुआ भाई आ गया, देखिए आप लोग। अभी कितना करे ई बता। हाँ? फिर आज किचाहिन भा का? हाँ, एकदम महाभारत हो गया है। हाँ? एकदम महाभारत। बप्पा, एकदम दिमाग खराब हो जात बाटे हमार सरवा कवा। केथा बिना किचनिया भरा है? हाँ? केथा बिना? कमाए धमाए दे तो है। कमाए धमाए भाई। कमाए धमाए बिना के रहा, के रहा? और बड़किया मेरन बड़का अपन ना के रहे। घबरा जिन। कहाँ गए रे? घबरा मत भाई, अभी सब ए मलकिनिया। का? यार आ। यार आ, यार बैठ। देखा भाई, मलकिनिया आ गई है। बैठ। का भा? का भा दा भैया भौजी गरमात हन, कहत हन कमात नाई हन, ई नाई करत हन, ऊ नाई करत हन, हमके कहत हन अलगे चूल्ही बारा। यही होए, हमरे कपारे छोड़ के गए हैं। हाँ। के कहत रहा, भौजी भैया? दुनो जने लड़त रहन हम्मे। ओनहु लड़त रहन? हाँ। भैया गरमात रहन? हाँ, दुनो जने लड़त रहन, कहत हन कि जा अपन अलगे चूल्ही बारा। तो अलगे चूल्ही बार ले तो का खाए बिना मर थोड़ा जाबे हम। सही बात भाई। का हो, बैठ जा। सुना। हाँ। बिगड़त बहुत नाई रहे, दिन भर घूमत है, तोहार मेहरारू मोबाइल लेके कतौ नैहरे बतियाए, कतौ बहिनियौरे बतियाए, और कार बार कुल परा रहे, और हमार तबीयत ना ठीक हो, जनते है, त कहीं ना जाबा। एक मिनट रुका, कहाँ फोन बतियात रहे रे? मम्मी से बतियावत रहे। मम्मी से बतियावत रहे कि मम्मा से बतियावत रहे? नहीं, मम्मी से बतियात रहे। कौनो भतार उतार दूसर त ना आवाज से आया? नहीं ना, हाला देख ला, मम्मी से बतियात रहे। जब देखा तब उहे फोन, जब देखा तब उहे फोन बतियावत रहबू तू। मम्मी से बतियात रहे, वो दीदी देखी ना, वो तू सब भौजी का चाहत हऊ? का चाहत हो? हम ना चाहत है, हम सभी। तू चाहत है। का? तोहार मेहर चाहत है। अरे मेहर हमार का चाहत बाटे? अबे बाप आदत, बाबू माई कमाई कुल रखा बा कुल, तो धाई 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 लू। सही बात। अबे बतियावत है बात। धरम हम ही खात है, तू सब ना गुजुरत है। हाँ? हमने का उपाय? ना, तू सब ना लिहे है। अरे बड़का भैया बाटन, परदेसई बाटन, उनकर एक्के फुटकरिया लड़किया बाटे, येर ओर खाली खात पियत बा। सही बात। हमने दुई परानी है। तोहे सब ना लागत है? का लागत है? काहे ना लागत है? सुना था, देखा कैसे लड़त है, ऐसे हम औस लड़त रहन दुनो परानी। तू का कुतरियावत हऊ? तू ना लड़त रहू? तब ई ना काहे ना लड़े, जब दू दू जने एक ओर भए, तू काहे ना लड़े भगवान? जब लापरवाही करबा, बोलबा ही करब। हाँ? घूमबा, दिन भर घूमबा तू, दिन भर घूमबा। ई ना, तू सब अलगे कह देबू, का हम खाए पिए बिना मर जाब, अपने मेहरारू के ना खियाई पाइब? ना करबा त अलगे करबे करब। आय? ना काम कह दे अलगे। हाँ, अलगे हो जा। कह दे अलगे। अलगे हो जा। अलगे जा, चूल्हा बार बनवा खा। कह दे। बहुत बतियावत है। ना, हम ना देख पाई तोहार। ना देख पाई, कुल रख लो बाबू, माई कमाई बतियावत है बात। क्या बात है भाई, सब लोग हाँ, कुल तो ले लू, कुल तो ले लू, माई गहना ले लू, बाबू कुल जितना रहा बर बर्तन तो कुल तो ले लू, का हमने दे हो? अरे बर्तन तू बांट ले। हाँ? का होई स्टील के बर्तन बांट के ले ले तू। अरे चुप रह जा, चुप रह जा, अब समझो कि नहीं? झगड़ा, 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 एकदम हमार दिमाग खिया गया झगड़ा से। सुना उनका सब का कहत हैं। तू जेतनी बड़ी तू सबे राजनीति खेलत है, तू और भैया ना, कुल हमें पता है। आ तू दुनू परानी ना खेलत है। आय? तू दुनू परानी ना खेलत है। हमने तो ना अलगाए फलगाए के नाम लेत है। तू सबे तो ढीले है। ढीले है। अरे तो हम नहीं फर्क पड़त है। माने हम कबहू कमाबे न करब? अरे कमाबा त का को दिन भर घूमत है। हाँ? ना कमात है, घर कारबार देखा, खेती बाड़ी देखा, गोरू चौवा देखा। बड़ा देखत है, करी त नाहीं हम गोरू चौवा, चूल्हा बर्तन, कुल कपड़ा लत्ता धोइत पछाड़ित, कुल काम करी। के करत है? बहुत के करत है? हऊ तू की, बहुत ई नाहीं। पहले हमार बतिया सुना, 8-10 दिन से तो लगवावत हऊ सुई। के करत हो? हाँ भाई। अरे तो उनके ना लाग रहा सुई का बहू। उन ना कभो बेराम रही। 10 दिन। तू ना बेराम रहे का 10 दिन से है। बीमार होई तो तोहरी ना इतना हम लड़ित ना है। नाही, तू पूजा करत है, बड़ा नीक है तू है, तोहार मेहर बड़ी नीक। एक काम कर रे। हाँ। जितना काम बाटे घरे के, हाँ। अपन ओके जितना होइ सके उतना कर। हाँ, कइ लेबे। अउ तै लड़े जिन, जवन जिम्मेदारी हो ओके हमरे ऊपर छोड़ दे। ठीक बा। अउ अगर तू बोलबू ना तो मारत मारत तोहार मुँह लाल कइ देब। क्या बात है। बताई बात साफ। ना बोलब। इन्हन चाहत हन कि हमने अलगे हो जाई। हाँ भाई, सब लोग चाहत है। हाँ, कुल पता बाटे, चला। कहिस करबत कहीं केहू बोले। हाँ, कह दे अलगे ना, कह दे हमने मर ना जाबे खाए बिना। हो जा, जा अलगे। भाई, घर चाहे हम कौनो रह जाबे। चल सारे, तई चाहे जिधर रह ले। अरे, ये ला त मरौना, त चाहे जौना और खाए, तोर माई बाबू ना है। हाँ, तोर माई बाबू कमाई देत हन, धरत हन, थुकिया के तई के खियाइबे करी। अरे, तो ओकर माई बाबू खात ना, उनकर लड़िका देत हन त। हाँ, ओकर लड़िका ना सही बात भाई। चलिए तू भाई। जितनी पाँच हो, मैं कुल पता है। का पता है तोहें? कुल पता है, चिल्लाऊ जिन हमसे। का करबा पता कइके? चिल्लाऊ जिन, बताई देत हई। जा, जौन करे को कइ। जबै होय तबै तू बस चिल्लावत। अरे मुतनवा, का चिल्लात है? का हो? का चिल्लात है हम? तो का चिल्लात है मेहरारू से? का चिल्लात है यार? ये कुतुर कुतुर लड़त हन, तो तहुर कुतुर कुतुर लड़त है। पहले तू इधर खड़ा हो, सोझे खड़ा हो। ये बतावा, के लड़त बाटई? तू सबे दुनो परानी कमात है? काहे झगड़ा करते? का कमाता ना है, कानो कर घरे कामो धाम ना करते थे। कैसे ना करते? का करते? कैसे ना का करे हबे? देखा था बेचारे। तोर मेहररुआ कुतुर कुतुर लड़त है। काहे ना लड़े? काहे के लड़े? ओके तू गरमाबा? हाँ, तो अलगे हो जइतो। ओके गरमाबा तू? हाँ, गरमाब रे। गरमाबा? गरमाब। अबे चार दिन आए बा, देखा गरमाब। गरमाब। क्या बात है? खियावत है ओकर भतार बा? हम खियावत ना, और के खियावत है? हाँ? खियावत है, कमात कहाँ से है? बहुत दोनों परानी लड़त है। हाँ, तो कमात है। काहे बतावत है? काहे के ना लड़ब? काहे ना लड़ब? जो, अपन अलगे बना जा खा। राजू, हम कमाई खा ले, जा। हाँ, अपन अलगे बना खा, जो। जा। हाँ। भैंस कोर पानी कर, जा, खलास भाई। जा, जा। हो गया कांड, हो गया। देख सकते हैं आप लोग इस वीडियो में। ये देखा, दूनो परानी के एकदम ए सभे जौन हुए बड़का नवाब बहन मालूम देत बाटे कि और केहू जौन हो कमात ना बा, कमाऊ कमाबे खाबे न करे। चलो जाए दे, काम करा, अपन देखो से अपन देखी। एक काम कर, तै जिन बोले। काहे के ना बोली? हमार हक हिस्सा ना हौ का? अरे हक हिस्सा कमाई, अब हम जियत है, हमरे तरे आहू कि उनके तरे आहू? अरे तोहरे तरे, लेकिन अबे चार दिन बाद देखत है दोनों जने कैसे लड़त हैं। चार दिन भा ओके बिना बा हमार गांव जिंदाबाद बा, पर परिवार जिंदाबाद बा। सही बा। आजा पुरखा बाटन फैसला करी ना, तोहे का कुतुर कुतुर फैलावे तोहरे सामने इतना बोलत हन, तब तू नाहीं रहत ना, पूछा कितना बोलत हन हमका। ई नाहीं, ओ जेठाऊ थन तोहे छुई ना दई हैं। ओ मारे दौड़ा रहन हमके। मारे दौड़ा रहन, उनकर स्वभाव है मारे, तो जौनी दिन मार दे, ओई दिन उन्हें हम अगवाइब ना, ऐसे मार दई हैं। सही बात। एक काम कर, हाँ। चल जो अंदर और सुन। हाँ। यार हमार बात सुन। हाँ। तै का सुनत है भोसड़ी वाले, तै उधर रहो। काम धंधा एकदम एक्कौ जिन करे। हाँ, ना करबे, ऐसे ना करबे। हाँ, जब कुछ कहा कि हमार पेट पिरात, ठीक है? हाँ, चल जो भाग अंदर, जो। जा भाई, जा, सिखा दिया। आप लोग देख सकते हैं इस वीडियो में आप अरे लोग बप्पा हो बप्पा, ए किचाहिन से कहिया छुटकारा मिले प्रभु। अरे कतौ रोजी रोटी लगावा मालिक, का चाहत है? हेरत हेरत काम धंधा थक जात ही, सरवा काम ना मिलत, का करी, कुछ समझ में ना आवत। हे कक्का, हे, एक ठे बात बताई? बताओ। एक ठे बैटरी वाला रिक्शा ले ले। बैटरी वाला रिक्शा? हाँ। हाँ, का होई? तू ड्राइवरी करा, हम खलासी। हाँ। एक से एक माल लेही, पैसा लेके भाड़ा एकदम अच्छे से छुआ था जी ना। ओहो। अब धंधा हुआ अपन में। अरे धीरे बोल सारे, वहाँ तोर चाची सुन ले, बवाल मचाए दे। हाँ भाई। सही कहा थे यार, अगर बैटरिया वाला रिक्शा निकाल लेबे, फर्स्ट क्लास जौन हुए चलावा, हाँ। और नोटव कमा, और आरी बगले जौन हो, एक से एक अप्सरा बैठी, एक से एक परियां। हाँ, पैसा लेके वाले, ना? हाँ, और लिखवा देवा जाए जौन हुए। एक काम कर, तै पूरा तैयारी में रहो। हाँ। हम अब हाँ जाथी बजारे, जौन पैसा कौड़ी जमा करे है, तुरंत निकाल के आज के आज, चाहे नया, चाहे सेकंड हैंड, चाहे जौन मिले, बैटरिया वाला रिक्शा खरीद के लेके हम आवत हई। तुरंत आवले। ठीक है? हाँ। हाँ। जा रहा भाई। चल जाते घरे में। आप लोग इस वीडियो में बने रहिए। तोहके चढ़इबे मैया नारियल चुनरिया हो कि गंगा जी, बोझल नैया कई दा ओही पारवा हो कि गंगा जी। जय लक्ष्मी माई। कहाँ गए रे? आ गया भाई, नया रिक्शा लेके आ गया। अरे बप्पा रे बप्पा, जल्दी आओ, गाड़ी खरीद के लेके आइए। नई गाड़ी आ गई भाई। जय हो दुर्गा मैया। भाई पेड़ा पाल रहे हैं। अरे तोहई त बिना हम दुनिया अधूरी बा। का है? नया रिक्शा आ गया भाई। अरे कहाँ बाटू, का है, नाय देखात बा, गोड़ ओड़ धरबू? हाँ भाई। तनिका लइ आवा सेनूर, तेल, तनिका टीक द, पूजा पाठ करा, ये खरीदे है। अब आजू से यही धंधा अब चालू करब। सही बात। अरे पागल, पहिले आम खाइस, मतलब गुठली का गिनत है, कितने का, कितना, यही बताई। इधर सुन, लेहे त है 5000 में, अब गाँव वाले पूछे त कहते 25,000 के, माने कम जिन बताए। हाँ भाई। कितना ना गाड़ी खरीदे है ना, धाक बनी रह जाइए, ठीक है? कम ना बताया। हाँ। ज्यादा ही बताया कि गाँव वाले। जो, जो जल्दी कर, जल्दी कर, पानी लिया फटाक देनी, जा भागब धंधा पे, लेट होत बा। जा रहा भाई, पोंछ पाछ के भी देख सकते हैं आप लोग। अरे ना, अरे ना, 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 रे ना, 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 रे। है ना? अरे ना, ना। का हो? सेनूर तेल ना हो। सेनूर तेल ना हो, करे गाड़ी ठीक है भरे सेनूर तेल ना बे, का लगावत है ताई? आय? ना हो तो का करी? अरे बप्पा, आज पहिला दिन बतावा का दुर्गा माई गाड़ी खरीद के, ये का लेके आऊ है? पानी लेके आ। पानी का, पानी पिए भट, हरामखोर कतम के। एक तो पहिला दिन जौन हुआ धंधा के पहिला दिन किच किच कइ दू। भाग, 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 घर भाग, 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 भाग। भागा भाई। पूरा मारस मूड खराब कइके एकदम धाई देहस। पहल दिन पानी लेके चला जाए दे, अब जय दुर्गा माई, माफ करू माई, जौन गलती न गलती भवे माफ करू माई, सेनहुर तेल ना आइब, का करी, औरत है वही बा अब। चला भाई, अब मैं दे दे। कहाँ का कलुआ, ए कलुआ? यार आ, यार आ, चल सारा कंडक्टरी कर, जल्दी कर। चला भाई, देखें आगे क्या होता है। बैठ, ए बगल बैठ, ए बगल बैठ। ये नहीं खिला का? हाँ, ये खरीदे बैठ, चलता है कंडक्टरी करे और हम अपन धंधा करब, ठीक है? ठीक है, चला। चला भाई, आगे देखा का होता। ए दुर्गा माई। आज से सैलरी चालू भाई इसका। 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना, 3:30 बजे। चले भाई। रोवा गावा जिन रान मेहरारू में, सीधे चला। भाई। मार चला ससुर, बड़ बदला दिया है भाई। भाई का ऑटो खो गया। का बे भैया? का हो, मेहरारू मारेस का हो? सरकार बहुत बोलत है। का बे भैया? तोर से कवन मतलब भोसड़ी वाले? का बात हो कलुआ? अरे भाई, टेम्पू ले रहे हैं, हेराय गे। अरे बा, दिन भर चिल्लात चिल्लात के सुधा पैसा मिला, जा दारू अंडा खा लगन, चाबी निकाल ना रहन, एक मिला ऐंठ के ले चला गे सब। टेम्पुआ कहाँ इनके रहा सारे? अरे भाई, आजे निकाले रहन झगड़ा के चक्कर में, तू हेराय गे। बाप रे बाप। मतलब नवा टेम्पू रहा? नवा रहा भाई। आजे खरीदे रे, आजे हेराय गे। तो का मेहरारुअन के नहीं रोवत है, हाँ? अरे भोसड़ी वाले, जेकर इतना बड़ा प्रॉपर्टी चला गो, रोए ना रे, आय? तू का करत रहा, कैसे हेराय गे? का करबा, अब का बताई? तबा? अरे यार, दिन भर धंधा कर रहे हमके, तनिका मूड फ्रेश कर ले। अंडा का आमलेट बनवाए रहे, एक पैक दारू पियत रहे, चबिया भुला गए रे, पता नहीं कौन भोसड़ी वाला बैठे चालू करके लेके चला गया। दारू पिए रहे ने? पिए ना रहे सर, पिए जात रहन लगा के चाबी। अच्छा। तो सारे एकदम पागल है भोसड़ी वाले। भाग सारे, भाग भोसड़ी वाले। भाग सारे, भाग सारे, भाग सारे, भाग। भाई, जरा पे नॉन छिड़क रहा है, देखो। मूड ऐसे खराब, बस सार लोग दिमाग खराब करते हैं। चला। भाई का नया नया टेम्पो हरा के, चलिए आगे देखते हैं क्या होता है। सरवा गवा के कर मुँह देख के करे। रोवत का है बिलका जिन? पहला पेमेंट पा दारू अंडा खा ले हैं। पहला पेमेंट ले पूजा उजा करो, चाहे दारू अंडा। अरे, गरीब हेराय गे। अरे चुप रह भोसड़ी वाले, चुप रह। ससुर एकदम नुकसान हो गया। जाओ दारू अंडा खा ला। एकरी हरामी को के कहे सेनूर और तेल लिया, पहले ठीक पूजा कर, कहा था सेनूर तेल खत्म हो गया। बोहनी भर घर तैबो ना करे, हम दारू अंडा खा लगे तभी और हेराय गे। अरे भोसड़ी वाले, एक जरे नमक छिड़का था। भोसड़ा वाले, तोहरी मौसी का हमारे गाड़ी चोरी हुई है। क्या? अभी देख सकते हैं भाई, आ गया। अब इधर सुना, तू मार बैठा रहा, बोला जिन भोसड़ा वाले, बहुत लतियाई। चाची, हे चच्चा, आइ गए ना बा। आ गया? हाँ, आइ गए ना बा। चच्चा आ गया भाई, आओ आरती उतारो, देख सकते हैं अभी। अरे हमार सब आ गया। ई कुल कवन इतना नाटक खेले के जरूरत बाटे, इतना नाटक? कुछ खाए ओए रहा कि नाहीं? खाए रे। का खाए रहा? वड़ा पाव खाए रे। जाई पानी लेते आई? हाँ। अच्छा, लेते आओ। वड़ा पाव भाई खा गया। सबेरे लियाए रे गाड़ी, कहे लियाए सेनुर तेल टीक दे, पूजा पाठ कर तब ना। वड़ा पाव खा के आए। पानी पी ले। का भा हो? कुछ नाहीं भा, धराई। देख सकते, धरा भाई। का भा? कुछ नाहीं भे रे, मूड़ खजुआता। मूड़। जुआ उआ परब का? दिमाग मत खराब कर, चुप मार बैठ कायदे से। उधर ये चला। अब यहाँ बैठबे? हाँ। का भा कल्लू? धंधा पानी भा? धंधा तो खूब भा, अब चच्चा से पूछा कितना कमाना। हाँ। का भा हो? कितना पैसा कमाना दा? एक लड़की, अब एक लड़की। हाँ। कैसन? पैसा लेबू? और का? हट चली जा, हमार एकदम दिमाग जिन खराब करा। दा चली घरे में धई देई। कहा था हट चली जो, एकदम मूड एकदम खराब जिन कर, हट जो। अब चच्चा के दिमाग जिन खा। का भा? भाई का टेम्पो खो गया। खुद। अरे गाड़ी हेरा गया। कैसे गड़िया हेरान है? अरे पैसा पान पहले जाके अंडा और दारू पिए लगन, का भा हेरान? अरे भोसड़ी वाला। इधर सुना पहले, इधर, ए। पता सारे। अंडा खाबा तू? तै के कह रहे ना, तै के कह रहे जौन हुआ तेल और जवाइन और काव काव कह रहे, गाड़ियों टीका बिना काहे ना टीपे। ना लिया इधर, का करी? ओ, आ तो हम पैसे धरवा गए थे। तो हेलो दोस्तों, आप लोग को ये वीडियो देख के आप लोग को अच्छा लगा होगा, और अगर आप लोग ये वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करिए और सब्सक्राइब करिए। ये वीडियो होता है दोस्तों, ये वीडियो बनाया गया है इसलिए कि एक इस हिसाब से सबक मिलता है दोस्तों एक दूसरे को कि कैसे के काम करना चाहिए। चलिए, अगर वीडियो पसंद आए, वीडियो को लाइक सब्सक्राइब जरूर करिए। धन्यवाद।